बड़की जीजी रास्ता नाप लिही का बम्बई का? ओई मैया रे, ए दखिनहा बच्चा, खसक लिया हियाँ से, निकल लिया नैहरे, नाय बूढ़ा बर्तन मजाए मजाए ना, खाना बनवाए बनवाए, तहार खून चूसी लइहैं। अब तीन ठो ननद हैं, वह तो और कचुआए रही हैं। दू जनी तो बियाह होइ गवा, वनहु आइ के यहीं डेरा डाइल हैं। एक जनी तो कैसो कैसो झेलिन लीत, लेकिन तीन तीन जनी कैसे झेलबै? भलाई यही बा बहिनी कि हम नैहरे का रास्ता नाप लियब। तो कहो अम्मा, जीजी ऐसे कैसे अचानक चली गईं? उनके लड़कन का स्कूल चालू होइ गवा, वही के मारा चली गईं। अब ओतनी दूर से आए रही अम्मा 2 साल के बाद, तो एक आध महीना कम से कम रहा कर रहा। 10-12 दिन नाय भवा, पूछ उठाए के भाग लिहिन। कहत तो हमहू रहन छोटकी दुलहिन के एक आध 2 महीना रहत जा, लेकिन जब रुकबे नाय किहिन तो का करी? अच्छा ए मलकिन, अब तवन हम चलई गए, चला बेरनिया वाला खेतवा थोरिक बचा बाटे, अब कहि दिया सब कुल मिला चले जुट के बेरनिया उखाड़ लिए, खेतवा जोताए के बैठवाए दी। अरे उ तो एक कहा है ये बाटे, चाहे जब गाड़ी दे। तो मलकिन बार बार ट्रैक्टर ना मिले, अब अगली बगली सबका खेत भरा जात बा, सब बैठाए दइहे तो ट्रैक्टर जा गल्ली में ना मिले। चला वह देखा पंचू के हमार ट्रैक्टर लाग बा, आज जोता तहाँ यही लागे हमहू जोताए के यही लागे बैठवाए दी। तब तो ठीक है बात है, सबके धान बैठ जाए तो कहाँ ट्रैक्टर हाली पाए। चला फिर कह दिया जोती दिए, हम बला ले चली कुल मिली का बेरन ओरन उखाड़ के वही लागे बैठाई दिए। का रे माई, बड़की भौजी फिर चली गई? तू तो कहत रही अब की अइहैं तब की जाए ना दिया बाय। अरे अब उनके लड़के पढ़त लिखत हैं, का करे रुकी। अच्छा सुना, एक जनी रहा घरे खाना वाना बनावा और चला सब जनी खेते। मलकिन हम चलत हई, तब तक ट्रैक्टरवा बलुआ के खेतवा तो जोतवाऊ। हाँ हाँ चला चला, अब हम सबका लेके आवत है। हे अम्मा, आपन वाली बाद में कही, पहले हमार वाली सुना। का छोटकी दुलहिन, का आय? हे अम्मा, हमार दादा परेशान है, जात हई हम नैहरे। हाँ? तोहार दादा परेशान है? तोहार दादा त गवा है अयोध्या नहाए, तब ना तोहार my phone किहे रहीन भैया के लगा। तुमसे क्या कह दीस कि तोहार दादा परेशान है? अरे मोरी माई, पहले फोन कैले होई थी अपने माई के लगा, तबे बूढ़ा से कहे होई तब बा। जानी अम्मा, जब हमार माई फोनवा किहे रहीन ही, तब वह अयोध्या से लौटी रहीन ही मेरे दादा के लइके। अयोध्या से लौटे के बाद परेशान होई गए। चली जाई अम्मा, तू तो जानती नहीं हो कि और केहू बाय ना हमरे माई दादा के देखभाल करे वाला। ए छोटकी भौजी, अबहीं जाए लायक नाई ना, आजा बड़की भौजी गई ना, आजा तू चली जाबू। अब कहाँ जाबू? बेटा हमार गाड़ी बैठा बा, उ बिहान घरे पहुँचत बा, तो तू नैहरे जाबू? अरे मोरी माई रे माई, ये उछिन्नी गाड़ा और हमार काम गड़बड़वाई दिहिस। इनका उछिन्नी गाड़ू कह के पठाई थी कि जा वहीं बम्बई में कमा, और साल 2 साल 3 साल 5 साल आया ना, खाली कमाए कमाए हमरे नैहर में पैसा दिहा हमका। लेकिन यका उछिन्नी गाड़े के दीदा नाई लागत कमाए में, दुइयो महीना ना कमाई है सोझे, चल परी है घरे। अब तो मुँह फुकौना घरे आवत बा, अब कहाँ जाए पाउब? अब तो झक मार के हमका यहीं सबका बनावे खवावे के परे। चली जाब त हैया काटा उता पात मचाई दे। अरे छोटकी, का अकसवन ताकत है? यह जुनिया तो तरैया ना निकली है कि तरई गिनत है खड़ी होई के। कहत है अम्मा, कब तोहरे लगा फोनवा किहे रहे कि हम गाड़ी बैठा है? अरे उ तो कल ही फोन किहे रहा, जब गाड़िया बैठत रहा तब बे। तेरनिया का फोटोवा खींच के भेजे रहा हमरे मोबाइलिया पे। हे अम्मा, हम कहत हई कि वो आवत है तो आवे ना दे तू। और हम चली जाई अपने बेटउआ के लियाए आई कलुआ का, वही नानी खिया बाय अपने। का एकदम छरछरानी हऊ दुलहिन, नैहरवा नैहरवा करे हऊ। बेटउआ हमार आवत बा, उ लई ना आए तोहरे बेटउआ के जाए के। तुहे कौन जरूरी बाटे जाए का? हाँ भौजी, जावा ना, भैया आवत बा, गड़िया से जाए लियाए लाए। कहो मालकिन, हुआँ हम ट्रैक्टर खेते में लगवाए दे हई, अबहीं तोहरे सब जनी निकरियो ना आए। अरे बस बस, कुल का लइके अउती नहीं, तू चला। जल्दी लइके आवा, घर में से निकरे के ना मन का तोहरे सब जनी का। अच्छा सुना सब जनी, एक जनी रहा घरे खाना बनावा, अब बाकी सब जनी चला खेते, बेरन उखाड़ के उतना खेत बेरनी वाला बा, हम गाड़ दिया। हे अम्मा, हम तब ना रुकबै घरे, काहे त हमरे छोट भर के लड़िका बाटे, हम खाना वाना कैसे बनाऊ? हाँ, तू ना रुकबू तब के रुके छोटकी भौजी? खाना वाना ना बनाउब हम, हमरे चक्कर में ना रहियो। चल रे बसंतिया, चल अपने सब बियरन उखारा जाए। हाँ दीदी, भाग चल, चाहे उखारब चाहे मैं बैठी रहब, हियाँ रहा जाए तो वहीं खाना वाना बनावे के पड़े। माई, हमरे सब जात हई बियरन उखारे। हमहू जात हई माई बियरन उखारब, तू आयु। दुलहिन, तू आपन यहीं के दहरा खेलायु और मजे मजे खाना वाना बनायु, हमरे सब जाई उखाड़ के बैठाई दे बेरनिया। देखा अम्मा, हम लड़िका लइके खाना वाना ना बना पाउब, कि तो हमार बिटिया लइके जा जा, और कि तो एक आध जनी कह दिया रुकाए, हमारे बिटिया के देखा और सब्जी उब्जी कटावे, अकेले हम इतना मनई खाना बनाई ना पाउब। बड़कऊ तो अकेले बनाई दियत रही नाश्ता पानी, खाना पीना सब, तू ना बनाई पउबू? तब तो बड़कऊ का खूब का खूब कदरिया करती रहे हो। नाहीं, हम ना कइ पाउब अम्मा, हम आपन लड़िका देखब कि चलब खाना बनाउब। छोटकी बिट्टी से कह दिया रुकाए, खाना वाना बनवावे, अकेले हम ना बनाई पाउब। ए गुठला बिट्टी है, कहाँ चली है मटकत के? जात है खेते, तुहे देखात नाहीं ना का? तू रहे दिया जाए का, आ चल के सब्जी उब्जी कटावा, हमरे बिटिया के देखा, तब हम खाना वाना बनाउब, नाहीं हम अकेले बनावे पाउब ना। तू रहे दिया बिटिया खेते जाए का, यहीं रुक जा और इनके साथे काम कराई लिया। हमरे तीनों जनी उखारी के और बैठाई लिया, कहाँ केतना है ये बा, एक के कहत बा। इनके बिटिया के लइके चलत हई माई, ये बनावे खाना वाना। तो ठीक बा, लइके जा, लेकिन हम भुखाए तो लइके आइब, हम हुआँ आउब ना दूध दूध पियावे। हे भगवान, इहौ जहमती ब्याय। गुठली तै रुक जा, रुक जा, काम वाम कराई ले। नहीं अकेले भैंसिया गइया के पानी वानी देखावे के रहे, कोयर वोयर छोड़े के रहे, तब अकेले कैसे करिहैं? अच्छा ठीक बा माई, जा तोहरे सब, हम कटाए वटाए लेत ही सब्जी वब्जी। खड़ी होई के लखत का है टुकुर टुकुर हमका। चला सब्जी वब्जी काटा, आ करैया भदेलिया ले आ चूल्हा धरा। हम तिनची अपने बिटिया के दूध पियाई दी, तब वही लागे आई। जल्दी आई, नहीं 10 घंटा यही दूध हमें पियावती रहे। अरे अब का दिन बैठ के दूध पियाउब? नानी नाही त आधा खानवा हम बनाउब, आधा तुमसे बनवाउब, घबराती काहे है? आहा, क्या आराम है। चलत है बिटिया के दूध पियावे के बहाना, एक आध नींद मार लिया, तब उठा त खाना फाना बनाउब। कवन सब्जी? अरे मोरी मैया हो, देखा भला, तू दूध पियावत है अपने बिटिया का कि ओलर के सोवत ही है? जबले हम ओलर के दूध ना पियाई, तबले हमार बिटिया अघाबे ना करत। हे बिटी, ओलर के पियाई दी कि जान सोई जाए ना नियमा, तब निधर के खाना बनाई। चला बिटी, करैया भदेलिया ले आई दिया, और भदेलिया में अदहन अदहन डाल के बाढ़ दिया, तहले अदहनवा खौले। अबे हम अब तो चौरा वौरा छोड़ब, जब कुल हमहिन कह दिया तो का जानी काम यही बनाई है। अपने बड़की भौजी खान हमका ना समझे रही हो, बड़की दीदी हम ना होई कि जवन जवन कहबू तवन तवन हम करबै। हम नानी याद दिला दिया तोहरे सब जनी का, हाँ, जाने रही हो। हाँ? जल्दी आवा भौजी, अदहनवा खौले लाग। हे बिट्टी, हमार बहिनी औंघाती बाटे, भतवा छोड़ दिया चुराए, एका सोवाई दी तब आई। अरे बहिनी, खानवा बनायन, खानवा खाए खाए, ये हमार तीनों नंदिया चली कहाँ गईं? कुल घरे खाए लिहिन बहिनी, पूरा बर्तन घरे भरे में छिछियान बाटे, यक्कौ गिलास कटोरिया तक साफ नाई न। अब का जानी कहाँ उड़ी गई सब जनी। का बहिनी, अतना बर्तन अकेले हम मांजब? अतना बर्तन मांजे के बा, रसोइया बहारे सैंते के बा, दुआर महार कुल बहारे के बा। हम मांजब वांजब ना अकेले। अब्बे अइहें सब जनी, त कह देब एक जनी मांजे, एक जनी धुआवे, एक जनी बहारे, त हम चूल्हा सैंतब। अरे मलकिन, केस बड़े फुर्सत ना बैठी है, काम वाम कुल होई गवा? का तोहरे घर के काम में हम ठेका लइ लिहे हई? खाए खाए निकल तो लिहिन सब जनी, बर्तनवा ना मजवाए पावती रहिन ही। का घुमंडा मारे गए हैं? हम मनई ना होई का, हमार जीव ना होए? हम इन दिन अबहीं बाझी रही, खनवा बनाई, बर्तनवा मांजी, बहरबो करी, सैंतबो करी, हम इन कुल करी। ऐसे रोज करत हिन तोहार बहिन, खाए खाए निकल लिया थिन, अकेला हम इन मांजी थी। आज हम मांजब वांजब ना। कहाँ गए हैं कुल मिला? गए हैं कहूँ घुमंडा मारे। तोहार माई कमी है, हरदम तो पठाए रहा थिन चारी वरी घूमे का। माई का मिनहा के रहन, ये इन्हन का कहूँ जाए ना देहे। देखा तो हरदम बाजार घूमती रहा थिन। हम फोन करी थी अपने दोस्तन के लगे, कुल मिला बतावा थे कि तोहार बहिनी आज ही यही चौराहा घूमत रही और तोहार बहिनी वही चौराहा घूमती रही। कितना बेइज्जती हुआ था हमार, लेकिन ये माई समझत ही ना आए। हमसे का कहत है, काहे ना अपने माई से कहत है? का बा? का बा माई से कहे के बा? का रे माई, कहाँ पठाए है उन्हन कुल मिला का? का भवा? पहले तू ई बतावा, कहाँ पठाए है यू? चंपवा अपनी ताई कपड़ा लिया गई बाटे, तो वहीं कुल मिला सथवा गए हैं। इतना कपड़ा खरीदत हिन बूढ़ा रोज रोज सब जनी, रोज कपड़ा घटा रहा था। अब वही बहुत दिन गए रही तो कहू कपड़ा लिए गए हैं, आज फिर कपड़ा घटी गवा। अरे तो गए होइहैं कुछ उलावे, अब लइके चली आई है तीनों मिला सथवे, तो इनका अकेले कौनो गई बा? इसे बढ़ाए रहा, इसे बढ़ाए रहा, अपने मन का कहे रहा कुल का। जब देखा तब कहूँ यह बाजारी, कहूँ वह बाजारी। हम कही कौन जरूरी बा इतना बाजार फजार घूमे जाए का? हम जानत हई, ये घुघुटाई भातार काटी चढ़ाए हुए हमारे बेटउआ का, ये चुगली करे बाटे, तब हमार बेटउआ बोलत बा। इसे तो हमार बिटिया केहू के लइके भाग गई, चिल्लाता है दहिजरा पुतऊ। रहाई दे, तहु ना कुछ कर, आराम से वाला के सुआओ। अब्बे अइहैं त मांजबे धोबे करिहैं तीनों जनी। और का, हम हुआ जात हई मांजे धोए, चलत हई सोऊ भाई ये। हाँ? धरा बा कुल बर्तन छिछियाए छिछियाए। अब्बे अइहैं कमाई के तीनों जनी तब्बे मांजबे करिहैं। अरे मोरी माई हो माई, एन कई दसा के, तोरे मारे कहूँ जाबो न करी। नहीं, नहीं, जा, जहाँ मन कहे तहाँ घूमा, हम के होई बोले वाली? ओ भौजी, ई बतावा, तोहरे कुछ लाज शरम बा कि नाहीं? हियाँ दुअरवा आके पसरी है, अब यही कहीं सब आवत जात है मनई, जे देखे काव कहे? आहाहाहा, अरे मोरी मैया हो मैया, लाज शरम निहारती है। मने हमरे लाज शरम नाई ना, आ तोहरे तीनों जनी बड़ी लाज शरम बा, रोज रोज बाजारी घूमे जात हियो। आखिर का घटा रहत है रोजे तोहरे सब जनी के जौन खरीदे जात हू बाजारे? हमरे सब चाहे जवन लावे जाती होई, के हुआ तू पूछे वाली? हमार माई दादा कुछ कहबे नाई करती, आ तू बड़की मालकिन भई है। तोहार माई दादा घुमावत हईन त घूमा, जेतना मन कहे वतना घूमा, लेकिन अब घूम के आए है ना, त घर में बर्तनवा छिछियान बा, जाए के मांजा ओका तीनों जनी। हम नौकरानी ना होई तोहरे सब जनी की चलब बर्तन मांजब, झाड़ू पोछा लगाउब। खनवा बनाई दिहन, उतना बहुत कई दिहन। मने खनवा बनाए तू जग जीत लिही हो, हैं? अब हमरे बिटियन काहे मस करबू तू? खाना बनाई दिहू तो तू बर्तन ना मांजबू? ना मांजब, काहे मांजी बूढ़ा? इनके सब जनी काव करिहैं? ये सब जनी ना बर्तन मांज सकती? मने हमार बिटिया बर्तन ना मांजिहैं तो बर्तन ना मांजा जाए, ना हमार बिटिया खाना बनइहैं तो खाना ना बने। ना बने बूढ़ा, ना बर्तन मांजा जाए। ठीक बा, ना मांजा बर्तन तनहन। देखी आज बर्तन मांजा जात है कि नाहीं? अब अक्का मिला चूल्हा के डाँड़े ना जाया। आज ये बर्तन ना मांजे, खाना ना बनावे। अब बेटा हमार आवे ना, तनका हाथ गोड़ तुरवाई थी। और का तू कह सकत हू बूढ़ा, यह कह सकत हू। अपने बिटियन का ना देखबू, अपने बिटियन का ना समझाए पउबू। हमार बिटिया तोरे खपड़ी बैठी है, भतार काटो, हैं? क्यों गंडवार कूदे जात है? चढ़ाए रहा फिर खपड़ी बूढ़ा, जौन दिन अघाबू वही दिन पता चले। हाँ, हमका अघाए देता है, हमका पता चलाई दे, तो हमारे बिटियन के पीछे ना पड़। और पता हुआ तो पता हुआ खान जौन करे फर्ज हुआ तवन कर। जा, जा तनहन आराम करा, देखित कैसे नाय करा थी आज। जा बूढ़ा टूढ़ा, तू ही तो जीव का काल हइये है। हाँ, तोहरी जाति घर बर्बाद हुआ बा। बिटियन का खूब खपड़ी चढ़ाए रहा, अपने मनमानी केहे रहा, एक दिन भोगबू तू, गुलहबू बूढ़ा, कादिन कहिया जाबू पिंड छूटे। ए मन कहत, बुढ़िया गटइया कहियो रतिया में दबाई दी, त्याय होई जाए। हाँ? जाए बहनी मांज ली बर्तनवा, ई बुढ़ंची करे न दे अपने बिटियवन का। अब बहार के वह चूल्हिया चलत है पोती ले, और कहूँ बहारा बहारा अपना ऐसे गंधा है, वह खाना बनाई दिया। अरे, कलिहे आया, आज फिर बम्बई जात है का? नाही मालकिन, बम्बई नाहीं जात हई। कलिहा जब हम पहुँचन है त माई वाई रहबे नाहीं किहिन, खेते गई रहिन, त कुल सामानवा ऐसे धई देहे रहन। त कुल सामानवा लई जाई, माई के दई दी, अपन बाँटी दिए सबका। इहो बेगिया भारी बा, अउ जवन निचवा लेहे है, उहो वाली भारी न बाटे। काव काव लाए हया? अरे मालकिन, अब उहे साड़ी लाए हई, दुई साड़ी तोहरी ताई, दुई ठू चंपा बिटी के ताई, दुई ठू बसंती के ताई लाए हई, अउ गुठली के ताई दुई सूट बा, माई के दुई ठू धोती बा, अउ माई के ताई ठंडा तेल लाए हई, तोहरी ताई लौकी के तेल लाए हई, बहुत तोहार मूड़ पिरात है, लौकी के तेल लगौबू तो मूड़ एकदम ठंडा रहे, पिराए ना फिर। और का लाए है? और निरमा लाए हई, साबुन लाए हई नहाए वाला, शैम्पू लाए हई दुई डिब्बा, और कंडीशनर बाय, क्रीम कहे रहू ना, क्रीम लाए हई, एक ठू तोहरी ताई लाए हई और चारों बहनियन की ताई के एक ठू बा। और हमार संडिलिया त ना लाए हुआ बा? वका कहाँ भुलाम मालकिन, संडिलिया तोहार लाए हई, तोहरी ताई लाए हई, बहनियन की ताई लाए हई, सबकी ताई संडिल लाए हई। और पर्स कहे रही हूँ, पर्सियो लाए हई, एक पर्स तोहरी ताई लाए हई और चार ठौरे बहनियन की ताई लाए हई, और माई के ताई एक ठू हवाई चप्पल लाए हई, और लड़कन का कपड़ा बाटे। और उ सब नाई लाए जौन कहत रहन है? अच्छा, नमकीनिया बिस्कुटवा लाए हई मालकिन, 1-1 किलो वाला दुई पैकेट नमकीन लाए हई, दुई पैकेट मूंगफली के भेल लाए हई, 1-1 किलो का, दुई तीन पैकेट चॉकलेट बाय, बिस्कुट बाय, और चकरी बाय, अपन इहे कुल अगड़म बाईस लाए हई। उ वाला सामानवा जौन कहे रहन, ओका नाई लाया? अच्छा, काजू या बादामवा लाए हई मालकिन, 2 किलो काजू बा, 2 किलो बादाम बा, 1 किलो किशमिश बा। अरे हाँ, ट्रेनिया में बैठा रहन ना, तो तिलगट्टिया है जौन बिकात है, फेरिया वाले लाए रहे बेचे, तो चार छह 10 पैकेट तिलगट्टियो लइके हम धई लिहे हई। और थोर बहुत मेकअप वेकअप का सामान बाटे, कहे रहू हमरी ताई उ सब लेहे आया, उहो लाए हई। और पाउडर, क्रीम, फाउंडेशन, फाउंडेशन वहीं बिकात रहा, उ कुल भारी लाए हई। हम कहन दई दिया, अपन लगावत जइहें हमरे घर के मेहररुए। अच्छा, एकरे माने मजे के सामान लाया है उछिन्नी गाड़ू। अगर अपने माई के दई दइहें, तो इनकर माई तब्बे कुल अपने बिटियन का बाँटी दइहें। बहुत नीक है ये होई सब जनी। ऊपर से चली इनके सब जनी दू दू ठी साड़ी दी, साड़ी ना बाबा जी का घंटा दई दिया। कहत है कल्लू बप्पा, पहिले बेगिया यहीं धरा, अब बेगिया मा से हम आपन सामानवा निकाल ली, जौन जौन हमरी ताई लाए हुआ, तब लइ जाए के बूढ़ा उढ़ा के दिया। नाहीं तो जौन निकवा निकवा रहे ना, वही सब जनी लइ लइहैं, जाने। अपने बहिनी का सहूर जनबे करत है। ठीक बा मलकिन, तुहे जवन लिए के होए अपन सामान कुल निकाल लिया, ओकरे बाद बिट्टी उट्टी के सामान माई के लगे पहुँचाइ दिहु, अपन बाँटि देइहैं। हाँ, हाँ, हम अपन निकाली, ओकरे बाद दइ दिया। हे, कहत हई त बहिने बाबा तुहे बलावत रहे, खेतवा में कौनो काम करे के ताईं। जाते नाहीं खेतवा चला जा। तब अबले काहे नाहीं बताई मलकिन, कौनो काम होए वही ताईं बलावत हई। हाँ, हमरी जान मेड़ वेड़ बाँधे के बाई है। अच्छा ठीक बा, जात हई हम मेड़ वेड़ बाँधि आउब, और सामान माई के दइ दिहु, दइ देइहैं कुल का। हाँ, हाँ, हम दइ दिया, तू जा। बड़ी नीक बहिनिया हई तोहार, वही से हम दइ दिया कुल सामानवा, दियब ना एक्को सामान। हाँ? चलत हई कुल सामान उठाए लइ जाब, आ यह बैगी मा से निकाल के दूसरी बैगी में डाल दियब, आ बैग धइ दियब बक्सा में। बूढ़ा वाली धोती दइ दियब अपने माई का, हमार माई पहिरे, और जवन कुल धोती बा हम पहिरब। आ दुइ ठौरे दइ दियब अपने बहिनिया का, एक आध ठो अपने भौजी का दइ दियब। लड़कन का कपड़ा पहिरबे करब, और जवन इनके अपने दीदी के लड़कन की ताई लाए हैं, ओका अपने भौजी के लड़कन का दइ दियब। हैं, बाकी जितना खाए पिए वाला सामान बा, कुल लुकवा के धरे रहब कोठरी में, हम खाब, अपने लड़कन का खवाउब, और उठा ले जाब अपने नैहरे, दइ दियब हमार माई वाई खइहैं, हमरे भौजी के लड़िका ही खइहैं। इनके सब जनी तो हम पैकेटियो तक न देखाउब। उछिन्नी गाड़ू नहीं तब झूठे पैसा फूँका थे, खाली हमरी ताई ले आए होते कपड़ा, लड़कन की ताई हमरे, और खाए पिए वाला सामान हमरी ताई, निरमा साबुन ले आए होते। का जानी का करे, कुल घरन की ताई लइके आवे लागे है। जितना पैसा ये कुल सामान में बेचिन ही, उतना पैसा बैंक में जमा कर दे होते तो बिहान का कामे आवत। का उछिन्नी गाड़ू, केतना हम ज्ञान दी, केतना हम समझाई, हमार बतिये ना इनके दिमाग में जात है। चला, चलत है कुल सामान हाली हाली धइ लिया बक्सा में। अब बूढ़ा टूढ़ा पूछबाउ करिहैं कि भैया का लाए रहे हो तनी बड़ी बड़ी बैगी में, तो कह दिया उहे पुरान धुरान कपड़ा जौन पहिरत रहे उहे कुल तो भर के लाए रहे। हैं, बूढ़ा से कभो बताउब ना कि सामान लइके आए रहे। हैं, चला बूढ़ा, तू डारी डारी तो हम पात पात, तोहार बिटिया 10 नंबरी तो हम 100 नंबरी। आज ज्यादा फूका पड़ैया। नैहरे उजारा, ससुरे उजारा। ससुरे में रहे, झाड़ू, पोछा, चूल्हा, चौका छुट्टी मिलबे नाय करत। नैहरे आवा दुइ दिन की ताय, कि चला तीन की सुकून मिले, आराम मिले, चूल्हा चौका छुट्टी मिले, त यहूँ आए के उहे करे के चला करा। उखड़ पड़ा ऐसन भौजाई। जब भौजाइन के रहते हमरन सबका कुल काम करे पड़त बा, त ऐसन भौजाई कौने कामे के? ना रहे तबो हमहिन करी, और रहे तबो करी। जीव का गति बे हमरे और कुछ नाय। अबहीं परी यहाँ दरवाजा बंद कइके, अबहीं दरवाजा खुला नाय न। अब्बे देखा कई बजे उठा थी। बर्तन वर्तन मांज धोए के धई दिया थई। अब्बे जब उठिहैं 12 बजे तो बनउबे करिहैं, ए नहीं तो। बहार होई गए दीदी? हाँ, बहार लिहन, थोड़ी के है बचा बाय। ए दीदी, इहे तना बहार दे और जा चूल्हा सैंत दे, ओकरे बाद कुछ करे ना। चल आराम से बैठा जाए, अब्बे जब महारानी उठिहैं तब वही लागे बनइहैं चाह नाश्ता। और का हुआँ हम चाय नाश्ता बनावे जात हई? इतना कह दिहन उहे बहुत बाय। अब कहाँ गई चंपा दीदी? उ गई बा गोबर काढ़े सरियावा में। माई कहीं बहिनी गोबरा बहाई दिया, नहीं तो ऐसे परा रहे दोपहर वाले। तो उहे गई बाटे काढ़े। अब कोयर वोयर डारे हुए गइया का पानी वानी देखावत हुए। देखत है दीदी, इतनी टेम होई गए, अबहीं उठी नाय है। अबहीं इनका भिनसार नाय भवा बा। अरे गुठली बताओ, जब हमरे सब नाय रहित, तहीं अकेले रहा थी, तब ऐसे करत है। तब का दीदी, तब तो और देर ले सुआवा थीन। तोहरे सब जनी हउ त हमरी जान नखड़ा नाय करत बा, नाहीं त रतिया भर सोए, आ जैसे सबेर होए तैसे कहरई लागे। कहे, "अरे मोरी माई हो, हमार करिहइया पिरात बा, अरे मोरी माई हो, हमार मुड़वा पिरात बा, अरे मोरी माई हो, हमार पेटवा झरत बा।" अच्छा, हियाँ रहिहैं त महीना में खाली तीने चार दिन खाना बनइहैं, बाकी सब दिन ये बीमारे रहत हिन। कहूँ कहिहैं हमरे ई भवा, कहीं कहिहैं ऊ भवा, अउर अढ़राए के परी रहिहैं बिछौना पे। आ जैसे खनवा बन जाए दीदी, जैसे खनवा बन जाए तैसे एकर कुल बीमारिये दूर होइ जात है। भात बनाई दियब, सब्जी बनाई दियब, रोटी बनौते रहब, तहाँ पहुँच जइहैं थरिया लइके। "हे बिट्टी, लावा दिया, हम खाई ली, हमरे पेटवा में बहुत जोर पिरात बाटे, खाई लियब तबे मिटे।" जानियो, मतलब रही तो दियबे न करी। हाँ, कह दी जब अबले पिरात रहा, अब खाई तब मिटी गवा। आ जानत है दीदी, अपने नैहरवा में रहत हिन, तब घर से लइके बहरवा ले करत करत ना गड़िया कटि जात है। खेतवा में जाके कुल कमवा करत हिन, गन्ना गोड़े निरउबो करे, खेतवा सींचे, सब्जियो तूरे, कुल करत हिन। ओकरे बाद हुआँ से अइहैं त घरहूँ आइके करिहैं। पड़िया लेहे है इनके माई, पड़िया। पड़िया ताई चरी काटे जइहैं, घास इलावे जइहैं, गोबर बहइहैं, कंडी पथिहैं, ओकरे बाद बर्तनवा मजिहैं, खनवा बनइहैं, कुल करत हिन हुआँ। जैसे सुटुक्की अस है, वैसे नाचा करत हिन दिना भर। आ हियाँ आइके महारानी बनि जात हिन। वैसे भैया यहाँ जब भैया खोपड़ी पे चढ़ाए हैं तो का करबू? खोपड़ी पे चढ़ावे चाहे कांधे बैठावे, हमसे मतलब नाहीं ना। लेकिन अब इनका अति कुछ ज्यादा होइ जाती बा। अब देखी 2-3 दिन में इनका कुटवाउब खूब नीक के। सही कहत है, एक आध दिन धई के खूंद उठतीन ना, तो कुल नखड़वा झारी जात। अच्छा ए दीदी, जल्दी जल्दी बहार के आओ, हाथ मुँह धोओ। हम जात हई दुकानी पर से बिस्कुट और नमकीन कुल ले आओ, चल खाए पी के बैठा जाए। जब बनइहैं तब बनइहैं चाय फाय, है नहीं तो। बर्तनवा मांज वांज के धई उठा बा, झाड़ू वाड़ू लाग गई बा, लेकिन अबहीं चाय पानी नाय बना, चाय वाय नाय धरे हैं, कहाँ गई तीनों जनी? अच्छा, हमरे आस म बैठी हैं का सब जनी कि भौजी उठिहैं बनइहैं तब चाय पीबे? जाई देखी कहाँ महफिल जमा बाय। चंपवा, जा बहिनी, चहिया धई दे, तहीं धई दे, नाहीं बे तोर दादा आइ जइहैं चहिया पिए। सुबेरे से उठ के फुर्सत नाहीं पाए है, पूरा महार दुआर बहारन, पूरा घर बहारन। अब चली हमहिन चहिया बनाई, हम ना बनाउब चाय पाए, ए नहीं तो। ससुरे में रहा, ससुरे में जरा, नैहरे आवा, नैहरे में जरा। बसंतिया, जा बहिनी, तहीं धई दे दुइ घूंट चहिया। अब्बे आवत होइहैं तोर दादा, कहिहैं का करत हिया यही घर में, एक्को मिला चहिया नाहीं बनाए पाई। तो अपने पतोहिया से काहे नाहीं कहती कि सबेरे उठ के चाय पानी बनाई दिया करे? इहो कौनो टेम हुए, 12 बजे परी सोवती रहा थी। एक तो अपने ससुरे में वैसे हम कचुआन रही थी, सोची चली नैहरे 2-4 दिन आराम करबे, त हियाँ आवत और गति होई जात है। नहका अउबे किहन है हम तो, ए नहीं तो हम ना बनावे जाब चाय फाय, चाहे चाय पिए के मिले और चाहे ना मिले। उठला, हे बिटिया, जा तू ही बनाई लिया चहिया। बस अब बोलिउ ना माई, बताई दिया था यहाँ। बहुत पतोह खपड़ी चढ़ाए है, उनका ना कहिहैं। कब से परी सोवत ही है। अब चलन उतना खइया बर्तनों मांजन, आराम से सोवती रही नी। अब चली चहिया हमहिन बनाई। बैठ गए है हम हियाँ से हिलब ना, चाय बने चाहे ना बने। अच्छा, त हियाँ मंडली बटुरी बा? का रतिया पर पहरा दियती रही जौन 12 बजे ले परी हैं? उनका उठक नाहीं चाही कि उठी चाय नाश्ता बनाई? का 12 बजे चाय पी जाए? अरे मोरी माई, लागत बा मामला गंभीर बा। एक तो सबेरे उठन नाहीं, लागत बा बुढ़िया के पारा गरम भवा। वैसे हमार नंदिया गम्हेर की टहलिया कइन दे हैं, बर्तनवा मांज दे हैं, बहारी सैंत दे हैं, और गोबरा पानी कइ दे हैं। अब खाली खाना त बनावे के बा, चाहे नाश्ता त बनावे के बा। लावा जाई हमही बनाई ली। अम्मा, ए अम्मा। का बा दुलहिन, उठी गयू? तनकी सबेरे उठी जा करा, यह कौनो उठे के टेम हुए? जानी अम्मा, उठे त हम 4 बजे उठी गए रहन, लेकिन जैसे उठेन अम्मा कि लावा चली बर्तन वर्तन मांजी, तैसे अम्मा हमार यह करिहैया जवन मेर लक्क से होई गए, एकदम निहुरी नाय पावत रहन अम्मा। कौनो खाने अम्मा, निहुरे निहुरे गएन खटिया प ओलरेन, अब मूव लगाएन करिहाई में, अब ओलरि गएन। हम कहन अब जब आराम होए तबे उठबे, यही के मारा ना उठेन है अम्मा। अच्छा, तब उठी गए हो तो जा चाय वाय बनावा, ना तोहर बुढ़ऊ आइ जइहैं तब गोहार लगइहैं। अच्छा ठीक बा अम्मा, चहिया जात है धई दिया बे। अभी कहत है ना का बने? का बने, का जौन हुए तौन बनाई लिया, सब्जी वब्जी। हे अम्मा, कलिहा अंधिया आई रही, कटहरवा गिरा रहा एक ठू, बाबा उहे लाके धरे हैं, उहे बनाई डराई का? त बनाई ना लिया तू, उहे बनाई लिया कटहरवे, कटहरे के सब्जी तो सबका नीक ही लागत है। त ठीक बा अम्मा, कटहरे के सब्जी भात रोटी बनाई लिया थई। हाँ जा, जा जल्दी बनावा। अरे बहिनी, अब्बे हम अकेले भिरान रहब त भिरानी रह जाब। ए सब जनी बैठ बैठ गप्पा छाटिहैं। कहत हई अम्मा, हमार करिहैया अबहू तिनची तिनची चिलहकत बाटे। कह दे तू बिट्टी उट्टी चलतीन सब्जी वब्जी कटाई लेतीन, एक जनी सब्जिया काट देतीन, एक जनी मसाला पीस देतीन, एक जनी पिसना सान देतीन, त हम बैठे बैठे बनाई लीत। कुल कठिन की टहलिया कई देती है, बैठे बैठे खाली बनइहैं, ना करे के चाहे। हम तब ना जाब सब्जी उब्जी काटे। हाँ, सुनत ना है अम्मा, कुछ बोलत ना है। हमरा तबीयत खराब बा, हमहू मनई होई, अकेले हम जाए खाना पीना बनाए ना पाउब, कह दिया थई, पठवा चल के करावत जाए। जा बिटिया, जा सब जनी हाथों हाथ कराई लिया, के सब्जी कटाई लिया, के मसाला पिसाई लिया, के आटा वाटा सान दिया, तब मैं बनाई लिया। उनसे भले तो बड़की भौजिन रहत रही, कुल अकेले कइ लेत रही, मैं सबका कुछ करे के ना कहत रही। जितना करतीन ना उतना चिल्लइहैं, और कुल हमरे सबसे करइहैं। जा बहिनी जा, काहे ही कनानी है सब जनी, जा सब्जी उब्जी कटाई लिया। उठत ना है अब जनी, उठबू कि ना उठबू? ना उठा, बैठी रहा। अब हमहू चलत हई यहीं बैठब, खाना वाना बनाए और चाहे ना बनाए। का हमही नाय खाई त अकेले, हमरे पेट नाय भारू भवा बा, हैं? हाँ? लागत बा बहिनी, बिना केहे फुर्सत ही नाय ना, नाय आज खाना वाना नसीब होए। अच्छा चला उठा, चूल्हा बारा, हम सब्जी काटत हई। ए मोरी माई हो, दूसरा निशाना हमरी नुआरी बा। जाए बहिनी मसाला पीस दी, नाई भतार काटी खाना ना आज खाए दे। जात हई भौजी, हम मसाला पीस देब, चला तू बनावा। कहो, तुमका अलग से नेवता दिए के परे का? तब्बे उठबू? हमका पिसान साने के बा ना, हम जात हई सान देबै। चला बनावा। आ सुना हे बूढ़ा, अपने बिटियन का तिनची सहूर सिखाई दिया। जबले हम रही, तबले कुछ काम धाम कराए धराए लिया करें। हम बिकान ना है तोहरे सबके कि अकेले हम कुल करबै। हैं? कहा बूढ़ा, कलिहा तो चिल्लात रहे दिना भर, उर्दा ना पीटा बा, उर्दा ना पीटा बा। का करत यहाँ खटिया बैठ के? तू उर्दा ना पीट पावती है यू? जबले खनवा बनत बा, जाके उर्दा पीट लिया, बैठी ना रहा खटत चापे। हाँ, नहीं तो जैसे तो हमका खरीद लिहे हैं कुल घरे, चली बर्तनवा मांजी, खनवा बनाई, उर्दा पीटी है, इहो कैली, उहो कैली, लुआठ ना कैली अब। एक तो वैसे नैहर में करत खटत खटत हमार सेखी निकल आवत है, हियाँ आई तो यहू करी, हियाँ तो हम करब ना कत्तई। बतिया सही है कहत गया, बैठ के करबै काव करत दिना भर, चली उर्दा पीटी डराई। सासू के नखड़ा ससुरा में झेलही के परी, सासू के नखड़ा ससुरा में झेलही के परी, त केतनो करबू पढ़ाई, रोटिया बेलही के परी। सासू के नखड़ा ससुरा में झेलही के परी, त केतनो करबू पढ़ाई, रोटिया बेलही के परी। जानी गुठला बच्ची, यही के मारे तुमका कही थी कि रोटी वोटी बनावा करा, तने ससुरे जा त दिक्कत ही ना हुए। सब्जियो काट दिहन, मसालो पीस दिया गा, आटवा सान दिहन हमरे सब। अब रोटियो बनवावती हैं वहीं से, अपना मजे से बैठी हैं। गुठली, ए गुठली, चल माई बलावत है। लखत का है? अब हमरे सब कुल कराइन दिहन, त रोटियो ना बने पावत हऊ। चल रे उठ, चल बसंतिया, तैं का करत है अब? यह हमार दूसरे नंबर वाली नंदिया सबले ज्यादा खतरनाक ब्याय, यह सबका बिगाड़त ब्याय। अहे, दादा आए है, खाना परस दिया, और माई परस दिया, और हमरे तीनों बहिन के परस दिया। वह थरिया धरी बा, वह लोटा धरा बा, गिलास कटोरिया धरी बा। परस लिया खाना पानी, अपने माई दादा के दे दिया, अपना तीनों जनी खा लिया। हम रोटी बनाई, चली उठ उठ सबका खाना परस परस दी। अच्छा ठीक बा, तू बनावा रोटिया, हमरे सब परस के खा लिया बा। बतावा बहिनी, आज फिर का जनी कहाँ निकल लिहिन तीनों जनी सज बज के। हम पूछेन कि कहाँ जाती है तीनों जनी, त कहत यहाँ तुमसे मतलब, के हुआ तू पूछे वाली? अच्छा, त आज हम बताई थी तोहरे सब जनी का, के हुआ हम पूछे वाली। बहुत अपने मन के होइ गए हो सब जनी ना, आज तोहरे सबका घुमंडा मारब निकरवाई थी। अबहीं हमार पावर देखे ना आए है तोहरे सब जनी, हैं, तबे हवा मुड़त है। उड़ा, उड़ा जहाँ जहाँ उड़े खोए। आवा आज घरे ना, आज तोहरे सबका पखाना हम तुरवाई थी। हाँ? हो देखा बहिनी, खाई लिही, अब खाए खाए थरिया बहाई देहिन। अब चली गई का जानी कहाँ। अकेले कुल बर्तन बटुअर बटुअर मांजन, कुल दुआर मोहार बहारन, फिर से बहिनी चूल्हा पोतेन, कुल कपड़ा लाए के छांटेन आपन, अपने लड़िकन के, अपने हसबैंड के। आ ये तीनों महारानी लोग सज बज के बाजार घूमे गए हैं। आवे आज बाजार घूम के, आज हम इनके सबके घुमंडा मारे छोड़वाइन देबे। हाँ। का मालकिन, काव करत ही हयू? मरत है और काव करत है? उछिन्नी गाड़ू नहीं के। देखत है मंजना धौना करत है। तब पूछत है काव करत है। अरे तो मालकिन, हम पूछबै त किहन, इतना गुस्साती काहे है? तो गुस्साई ना, तोहरे घर के मनवन के सहुरवे वैसे बा। काहे? काव भा? काव भवा का? तू गली गली अपना घुमंडा मारा, आ तोहर तीनों बहिन अलगे घुमंडा मारे। काव? हाँ, आज फिर तोहार तीनों दीदी उड़ी हैं, गए हैं कहूँ बाजारे घूमे। तो तू रुआ के ना पाई हो? हम का रोकी, हमार कहा केहू मानत है? अपने माई से काहे नाहीं कहत्या? केतना हम माई के मिनहा करी, लेकिन हमार मायू ना सुधरे वाली बा। का करे, एनहन का रोज रोज बजरिया पठावत। चाट, चाउमीन, गोलगप्पा खाए गए हैं और का करे गए हैं? अब हमार खोपड़ी गरम होत बा। अब्बे चलत हई मायू के भद्दरा उतारब, और जवन घूमे गए हैं तीनों जनी ना, वनहु तीनों जनी के भद्दरा उतारब। जाओ छिन्नी गाड़ू जा, धइके कूट देता यार तीनों जनी के ना, तब मजा आ जात। बोल, कहाँ गए रहे? हैं? कहाँ गए रहे? रोज रोज तोहरे सब जनी पक्कउआ पाए गए हो, जेतना न बोला वतना। काव घटा रहा रोज तोहन के? काव करे गए रहे बाजार? अरे माई रे! अरे माई मैया रे! अरे माई बचा ले रे! अरे भैया छोड़ दिया, काहे हमरे बिटिया का मार डावत हया? तू चुप्पे रहो माई, तोहरिन जाति एनहन मनबढ़ भुअत यहाँ है। तोहरे सारी कमी बाटे, हमरे सब रहित ना हिया, और तू एनहन का मनबढ़ किहे है, जहाँ पइहें तहाँ चली जइहें। हमरे सबका कितनी बेइज्जती हुअत है, हरदम तो टहरावा करत हू चारी वारी। हमरे सबके जान पहचान का मनई देखत है, तो हमरे लगे फोन करत है कि भैया तोहर बहिनिया आज बजरिया में टहरत रही, तोहर बहिनिया आज चौराहवा टहरत रही। हमार बेइज्जती ना होत है, नाक कटावे के पठावत हू हमार। किताब आज ये कबूल दिए कि आज के बाद बजारी ना जइहैं, नाहीं तो इनका झोंटा आज हम उखाड़ लिए। अरे रहइ दिया, रहइ दिया, काहे के मारत है, रहइ दिया। चुप्पे रही तू मलकिन, बीच में जिन बोलियो। अरे ना मारा, रहइ दिया, अब ना जइहैं। ये अपने मुँह से कबूला है, तब हम माना। मजा आइगे, मजा, मजा, मजा। लेकिन उछिन्नी गाड़ा दुइये थबरा मार के चुपाई गवा, और धइ के कुटते तब सही रहा, तब एकदम से घुमंडा छूट ही जाता इनके सबका। बोल, जाबी आज के बाद घूमे? का एतना हुसत हा? का हमरे सब सथवा नाई रहे ना कि वो अकेले गई रही? कुछ लिए खोए तो जाबा न करे। आखिर का घटा रहा था तोन्हन के, जौन तोन्हन खरीदे जात है? उतना सामान हम बम्बई से लाए रहन है, उतने में नाई पूर धरा है। अरे मोरी मैया, यक्के मिनट में वक्त बदलिगा, जज्बात बदलिगा। अब तेरा क्या होगा दखिनहा? हाँ? कवन सामान? कवने सामान के बात करत है भैया? आज तकले बम्बई से कमाए कभो आए है? कभो हमरे सबकी ताई कुछ लाए है? कभो कुछ नाई लेके आवत्या। बड़की भौजी है तो लउबो करत हिन, और जवन लावत हिन तुरंत दे दिया थिन। का रे, 2 बिया भर के सामान लाए रहन, निरमा, साबुन, तेल, शैम्पू, पाउडर, क्रीम, लिपस्टिक, बिंदी, हियाँ तक कुल हम खरीद ले रहन। कहेन मेहरारू बा हमार बहिन यहाँ, ले चलब दे देब आपन लगइहैं। लियल पालिश वालिश दकाव दकाव जौन तोन्हन लगावत है, उहो कुल रही ही। दू दू साड़ी तोन्हन की ताई लाए रहन, माई की ताई साड़ी लाए रहन, गुठली की ताई दू सूट लाए रहन, संडिल लाए रहन, कुल मिलक ताई पर्स लाए रहन, ये दहरन की ताई खाए वाला सामान लाए रहन, दू दू पैकेट तो हम 2-2 किलो वाली नमकीन लाए रहन, चकरी लाए रहन, उतना बड़ा बड़ा पैकेट, छोट पैकेट में कुछ लाए ना आए रहन। पूरा बैग भर के 1 कुंटल सामान कुल लेके आए रहन, बिस्कुट, टॉफी, नमकीन, चॉकलेट, जितना के दहरा यहाँ कुल की ताई कपड़ा लेके आए रहन, अपने लड़कन की ताई, तोन्हनों के लड़कन की ताई। तब न तोन्हन कहत है कुछ लउबे नाई के रहे। ए बेटवा, तू बेगिया भर के लाए रहा हुआ, चाहे डरमवा भर के लाए हुआ, जब हमरे सबका कुछ मिलबे नाई की, त का हमरे सब जानी? अरे मोरी माई हो, लागत बा हमार कलवा मडरातई बाटई। का कहे माई, तोन्हन का कुछ मिलबे नाई किहिस? मिला हुआ त भैया, त तूसे बताई थी ना। एकरे माने हमार मेहररुए घोटाला किहे बा का? हे भगवान भगवती माई, हमका बचाई लिया संकटवा से। अब की सोमवारवा का तुहका लपसी पूड़ी चढ़ाउब। हे बरम बाबा बचाई लिया, जोड़वई सिगरेटवा, पिपरा के पेड़वा के तरा चढ़ाउब। बरम बाबा ना आए, अब तो तोहरा बाबा आई जइहैं तो तुहैं न बचाई पइहैं। अरे मोरी माई हो, अरे बापा हो, अरे रे माँ हो, अरे बूढ़ा बचाई लिया हो, अरे बिट्टी बचाई लिया। दूसरे के ऊपर बीतत है तो भल मजा आवत है। अब अपना चिल्लाती है वो, के बचावे तुमका? भले कूटी जाए, भले। मार भैया और मार, बल भाई मार। हरामजादा, बताने ले सामान लइके आए रहन, कुल सामान तू किहियो का? काहे ना हमरे बहिन के दिहू, काहे ना हमरे माई के दिहू? बताओ कुकुरिया, बता, का गए है वो कुल सामान? बता ना, अब्बे तुअर आज हम पीठ मजबूत कइ दियब, आज बल भय तहका कूटब। कूटा, आ चाहे पीसा उछिन्नी गाड़ू, लेकिन दखिनहा बतावे वाली नाय है। हैं, दखिनहा कच्ची गोली नाय खेलतीन, पक्की गोली खेलथिन। आ तोहरे सबसे हम डराए जाब? तोहरे सबसे हम डराए वाली नाय है, काहे से तोहरे सबका कमजोरी हमका पहिले से पता बा। हैं, बड़का के चक्कर में बूढ़ा हमसे सारी पोल बताए दे हैं ना अपन। अब तो इनके नस नस से हम वाकिफ हई। हम अपने मन का रहन, अपने मन का रहब। न बूढ़ा हमार कुछ उखाड़ पइहैं, और न ही हमार मनसेधुआ उछिन्नी गाड़ा उखाड़ पाए। बहुत करिहैं बहनी, दुई चार लात मारबत करिहैं, दुई चार घूसा मारबत करिहैं, सही लियब, लेकिन मुँह ना खुअलब। No, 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 no.